अरे भैया, लौट के आवत ही हो, लौट के आवत ही। आ संझा के मिलब, ठीक है? आ चाय बनवाए रहा, आवत ही। आवा ससुर, आवा, तोहका चाय नहीं, आ पियाउब तोहका हम मूत, चाय पिए हैं। अरे हे भाई निहोरी, अरे निहोरी भाई हो, अतही सुना यार, आ कहाँ भागत हा भाई? अरे हे निहोरिया, अरे सुनत हा? अरे यार, बहुत तेज भागत हा भाई, अतई के सुना। अरे भैया, अब बनवारी भैया, जल्दी में ही यार, जल्दी में ही, अतई के अब पेट खराब है, आ संझा के मिलत ही, संझा कहीं, अतई जल्दी में ही, जल्दी में ही भैया। अरे तई के सुन ले यार, तू तो भागत हा, आ जैसे आ लुंगी में कई देबे अबहीं। आ कहत ही तई के धनवा हमार चल के कटवाई लेत्या यार, आ जौन होत पैसा ले लेत्या। या सुनत हा कि प्रधानी में उबिया हमरे लगे, आ चुनाव लड़त रहे, आ घरे नहीं जात रहा, आ बैठ के रोटी पर रोटी तोड़त रहा। आ कहत ही तई के चला धान कटाई लेत, आ कहत हा झाड़े लागी है। आ सुनत हा, आ सार देखा भागत है, आ सुनत ना है। अरे भैया, लौट के आवत ही हो, लौट के आवत ही। आ संझा के मिलब, ठीक है? आ चाय बनवाए रहा, आवत ही। आवा ससुर, आवा, तोहका चाय नहीं, आ पियाउब तोहका हम मूत, चाय पिए हैं। आ देखत हा सार, आ बनवारी इतना परेशानी में हा, आ धान काटे के मनई मिलत नाहीं हा, एकदम पारा चढ़ गया है, एका चाय पिए का है। आवा सारे, तोहका हम चाय नहीं, सुना जिन सारे, आ कि तो चुप मार के भाग आया हियाँ से। फल फल कहीं के रोके है, एका रोके है चुलबुलवा के माई का, आ कि धान जिन लगवाओ। दई दे अधिया कौनो का, आ सारे काट के लाके पीट के पहुँचाई दी है। आ कहिस नाही, हमका आधा मिले, हमका पूरा चाही। हम बैठ के रोटी पोवत गया है, आ कहे चल धान कटवाओ, आ कहत गया है, आ चला खाना बने के आवत ही। आ हियाँ हमार रीढ़ी के हड्डी टूट जात है, आ धान काटत काटत मनई सारे कौनो मिलत नहीं यहाँ। अरे राम हो, का बताई भगवान, हम कहाँ फंस गए। अरे हे बनवारी भैया, अरे बनवारी भैया हो, आ सुनत हा, आ कहत ही माचिस लीन हा का? आ कौन आ सारी पीछे से माचिस मांगत है? हम ओका सारे के गंजेड़ी देखात ही, गांजा पिए वाला देखात ही, आ सार माचिस मांगत है। कौन आ सार माचिस मांगत है? अरे बनवारी भैया, हम ही, हम सुखे लाल, सुखे लाल ही, माचिस मांगत ही, आ दई देता तई के, आ बीड़ी पी लीत यार। कब्बे से मन कहत है। छोड़ा, ई बतावा, कहाँ जात है ई हंसिया उसिया लइके? हाँ यार, एकदम गुस्सा में लागत है भाई। केहू को मारे ओरे तो ना जात है? अरे सुखवा, आइए, आ मोर भैया, आओ, आगे आओ। आ पीछे से कहाँ बात होए? आ पीछे खड़ा होके ससुर बोलत हा, आ सामने आवा, आवा तोहका बीड़ी, गांजा, दारू, सब पियाउब। आवा, आवा, आगे आवा। आ देख ले भैया, एका कहत हन सच्चा मित्र। ई आटे हमार पक्का दोस्त, देखत हा, हमरे बुरे वक्त में काम आवत है। सुखे बेटवा, भैया, राजा बाबू, आ यार, तोहरे भौजी लगवा दी यहाँ तई के धान, चल के यार कटा लेता, आ तोहका जौन कहा ओका खियाई यार, आ लई चल के तोहका हम टुनटुन ढाबा पे धाई तेरी तंदूरी रोटी खियाई, आ पूछा जी, आ जाना, आ तई के चल के यार कटवा देता यार, जौन होए खर्चा बर्चा लई हा। अरे यार भैया यार, गजब बात करत हा। हम तोसी माचिस का मांगे, तू तो हमका काम के पहाड़ दे गया। अरे भैया, हमरे खेते में खुदा यार मनई लाग हा, उन्हीं बिना तो जात रहे माचिस लावे। जाना यार भैया यार, तई के जाई हम आपन कटवा ली, तब तहार कटवाई। अरे सुखवा, अरे सुन तो, अरे तई के बतिया सुन ले। आ सार ई तो भागत है जैसे एकरे पीछे हम मरचा छुआ दिन हुई, आ सार भागत है। अरे सुनत है? आ केहू सारे न सुनिहैं। आ चली भाई खेते में, आ नहीं तो अबकी कौनो आयन, आ लाग यह गुस्सा, आ मार देबे का हंसिया, आ मूड़ी सूड़ी सारे के उतर गे। आ दिमाग खराब कर दीन हा, करावे के नहीं सारे आए हा चिढ़ावे। अरे राम हो, हमार करम फूट गया है। हे भाई, अबे लगा नहीं लाग है, आ कौने कैतिस लगा लगाई हमरे समझ में ना आवत है। ई तो हमका चुलबुलवा के माई अब बिना मारे छोड़े ना, अब हमका मार जाए, हमार लाश चली जाए, तब काम से हमका मुक्ति दे। अरे राम हो, एतना अबे 1.5 बीघा के धान पड़ा है, आ कैसे काटी भाई? आ इही कैतिस काटी कि ओह कैती चली, कौने कैतिस लगाई यार, समझ में नहीं आवत है। लगा दी माचिस, आ सारे के बर जाए का? हाँ, सारे के मनई उनई मिलत नहीं है, उल्टा दाहिन बरधा, आ सारे सब दाँव के बहाए देत हैं। हाँ, सारे के ये का हम फर्जी लगा दी नहीं, अब की हम सारे के बेच देब खेतवे, आ न रहे खेत, न लागे धान, न बोवा जाए गेहूँ, आ न हमका काटे के पड़े। आ जाने भाई, आ लेक होए, आ तो बताया, आ लेक होए बताया, 1.5 बीघा है, आ ही हमरे घरे के पीछे है, आ जाने, आवा लइ जा भाई, आ मुक्ति मिले हमका ई धाने ओने से। आ चली लगा लगाई भाई, आ नहीं तो ऐसे हम बतौते रह जाब, आ तू सुनते रह जाबे। आ जाने, आ उते मान चुलबुलवा के माई कहे बहिन, आ केतनी देर से आया हा, आ काट्या नहीं एक्को पेड़। आ जाने भैया, आ चल तही, आ रोए गाय के कैसे काटब?